धन्यवाद तोहरे भाई ना। ओ यार। पकड़ ले, पकड़ ले। का बताइयो? पकड़ ले। आज नहीं कहा सार, ये हमका खेते में आए के भय रहे हैं। आज प्लान रहा है मुर्गा बनावे के, बकरा बनावे के। ये थोड़ी कहे सारे हरामखोर से खिलाया। एक ठे बकरी ले लीजिए, काट दो बजे, बनावा जाए। आज कहा जाए कि यहाँ बनावा। का बारे बड़बड़ान जुटे? अरे कहाँ रहे अबे तक? तू हमें कह रहे? तुमसे कह रहे हैं आज बकरी बनावे का है ना? बैठ पहले यहाँ। यार, ऐसे ना करो ना। का कहें तोसे आज हम? का? आज कह रहे हैं कि मुर्गा लावे का है ना? हमसे कब कह रहा है? पेलई करा है, तोका पता का है? चली बकरा चोरा। अब तो बड़ा टाइम हो गया है, दुकानों चली गई हो उठ के। कौनो चोरावत ना होए खेत होते। चल लाई। चल। चला आओ, चोरा लाई कौनो। चला। पकड़, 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 पकड़। ये तो भागी पकड़ जात नहीं है। आई ये कौनो। ये तो भागी जात है। यहाँ पकड़ के यहाँ है। पकड़। रुक जा सारे के। पकड़, पकड़। ए! बड़ी बढ़िया बकरी मिली है यार। कै किलो? बस। साले हम तो कहे 10 किलो नहीं करेगा। हम तो कहे 10। गंधा है ना का हुआ महकेगा? सेंट मार दी। बकरी नहीं आए ना, बजवत ना आई। पता है, हम नहीं जाने। चल ठीक है, ना गंधा है। चल, काटी जाए का? चला। वो है, छुरी उरी है? छुरी कहाँ है? काहे कटी है आपने का? चली घरे से लावे। सारे अब हम चोराए यहाँ ना आए तो करबो करे हम कायदे से। चली घरे से लावे। बंद करा। हमका भेज देस, अपना बैठे के बकरी पकड़ लेना। यही मन करे खून डाइए के लंडवा। का करा, का भैया? अरे, हे काका, हे काका। हाँ भैया, हाँ भैया। अरे, हे, सुनत है? हाँ, का बात? अरे, कौनो बकरी चोरा ले गया। हाँ? बकरी चोरा ले। अब तो बहुत गड़बड़ बात अरे, ला डंडा, चल काका, चली। चलो भाई। नहीं तो मिले सारे के बाद फोड़ डाल का है, बिना मारे छोड़ा के नहीं। कहता है, एक घंटा हो गया साहब, कोई नहीं लाए साहब। कौनो आज ये साहब पकड़ ले तो हमका हलाक कर दे खुदा साहब। काका, मार डावा जे सार मिल जाए तो। हाँ, हो। या बैठा है। ओहो। अबे, का है, का है? बकरी कहाँ से लाए हैं? कहाँ से लाए हैं? कहाँ से लाए तो बकरी? ये हमार बकरी है। कहाँ नहीं तो आप बकरी? चरावत है ही नहीं। बकरी लेके। अरे, अरे, रुका। सुना पहले। गोड़ हाथ इनका तूर के बटुअर दिया। 4 महीने से खवाल पिया, बताओ, चुप, हम बकरी आया है। ये क्या बकरी आई? हमार। कहाँ से लाया है? 4 महीने से पाले आन, देखते नहीं पट्टा बांधे हैं अपन हम। पट्टा तो हमहू बांधे हैं। कहाँ बांधे हैं? तो हाँ बकरी है। या भाई, हो तोरी बढ़िया बसवा हम देख। पकड़ का, कल चल इनका। रुक जा। रुक जा, नहीं उठा, बाप की है, बहन की है। बता दी, कहा बकरी चुपचाप छोड़ दे। बकरी हमारी है। कहाँ से लाया? हाँ? यही चला रहे हैं। कहाँ से खरीद के लाया? यहाँ से लाया। गौरीगंज से। गौरीगंज से कहाँ से खरीद? हाँ, ठेकेदार, काहे के ठेकेदार, वही ठेकेदार। ठेकेदार किए तो बकरी नहीं ना यार। ठेकेदार, वह। कौन? क्या? तो कौन जाते हैं? अरे, अरे, हमें है से, हमारे फलान के हमार चोरी करे, हमार जाता पूछा था। रुपया है, केहू देन में जान लिया। चुपचाप कह दिन बकरी वापस कर दे। और नहीं ठिकाए ना, देखा हमार बकरिया की कोई टुकड़ी है। बकरी हमारी है। कहाँ से लेके आए हो? बताई दे, ठेकेदार खींच लगे। कौन ठेकेदार? कहाँ के लड़ो है ठेकेदार? गौरीगंज से। कौन गौरीगंज है, कहाँ का है? ओ, ठेकेदार का तो बकरी बेचा था कि चिकवा बेचा थी? हाँ? इनके बात पकड़ी जात सुना पहले। चुपचाप इज्जत से पकड़ी बात है। भाई, हाँ, हाँ, है तो बात। इज्जत से पकड़ी भाई। अच्छा, ये बताओ। हाँ, पूछा। पूछा। हाँ, हो। ये बात का तो हाँ, अब तीन फुट छऊ लड़े वाले हैं। हम कह दें चुपचाप बकरी काटी। अरे उठा यार, घिया ना, बकरी, बकरी चुपचाप धइ दे, उतार दे बस। बकरी ना दे, जा। कैसे ना दिहा तू बकरी, हैं? बकरी ना दे। कैसे ना दिहा? कहो न सियान हा, कहा तू, कै लीटर दारू पे हा, कै किलो? नहीं होत यार हमसे। गुंडाई नहीं होत। तो बताई, वो पेल्हरिया का कहाँ चला, पकड़ा तो ना भैया। पेल्हरिया की गाड़ी में डंडा डाल के पलट दे हन वह कहीं। हाँ। वही खंजके में पड़ा है। मतलब तीसरा पहले वहाँ का जाए, पता जाए। हाँ, गिरा। हाँ, इनका ढनगना दे। बकरी देता है कि नहीं देता? ए, बकरी ना देखो। काहे का दिए के पड़े? ये काका, एक रुपया दे। सुना पहले, वो झराट भरे के रहा, मार लिया है। हमसे पकड़ाया ना तू, ए, पानी में डंडा हम डाल दिया, किधर, किधर छोड़ दिया। पकड़, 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 कहाँ है? पकड़, पकड़। थोड़ा पकड़ ही नहीं, अरे तुम्हार गिरवाई वाले हैं ना। ए, गंगा। अरे हम इनका भरे कहाँ की हवा ना जाना। रुक जा, अच्छा, मत रहो। हमार बकरिया छदे का छटपटाए ना पावे। वो हमू ताई क्या ए, हमू सुन लिया? हाँ। आज हमार बकरा खाए मन है, खाब जरूर हम। वो कारा खाई। भैया, काका, किसान आपन बकरी खा। समूचे बकरी। आज ना, आज खरीद के लाए नहीं का 2000 रुपया के हम। कैसे खरीदे? रसीद दिखा। ठेकेदार, गौरीगंज। रसीद दिखा, रसीद दिखा। रुक जा, दिखा दे। दिखा रसीद। ठीक है। पकड़ ले। हाँ, हाँ, हाँ। इतने चूतिया नहीं, बकरिया छोड़ दे, तू पकड़ लिया, लेके चल गई। रसीदिया तो दिखाओ। क्या? रसीद निकाला। ठीक, धन्यवाद तो, अरे भाई ना। ओ यार। पकड़, पकड़, हाँ, तुम क्या, तुम पकड़, पकड़। हाँ, बताइए। क्या? पकड़ ले काका। क्या नहीं तो भैया, पकड़ ले। पकड़ ले काका। अब ले काका। ना पाओ। ये चुरबा भारी परत है काका। ये सार हमको मारे आवा है रे। लंगी लगाओ। लंगी लगा। वाह, हमारे घर जाए। बढ़िया बच जाते तो हमारी कहीं ना देख ली जाते। अरे, अब ले जाए दिया, फलाना खाई है और का होए? सही? हाँ। का फायदा इतनी देर लड़े के फिर काका? अब का कीन जाए, बहुत तो कोशिश कीन गा। चला, लेकिन एक बात है। हाँ? अगर हमरे कहीं गली में दिखाई गई ना, हाथ गोड़ बटुआ दी। हाथ गोड़ नहीं। हाँ। वही कूट डाउ कि फूट जाए। टमाटर हसगानी के फूट डावा जाए। हाँ। हाँ, तो जा खाली हमें गलियारा में बस। हाँ, बस। चला। ले जाए दिया। चला जाए दिया। खाई लिए। हाँ, हाँ। पसीना निकल जावा था। अब का हेलो गाइज, हमारा वीडियो कैसा लग रहा है ये आप हमको कमेंट में करके कमेंट बताइए। हमारा वीडियो आपको अगर पसंद आता है तो हमारा लाइक कीजिए और चैनल सब्सक्राइब कीजिए। जितना ज़्यादा हो सके उसको शेयर कीजिए अपने दोस्तों के पास, अपने रिश्तेदारों के पास, अपने इधर दूर वाले रिश्तेदारों के पास, सबके पास सब शेयर करके जितना ज़्यादा हो सके उतना सपोर्ट कीजिए। हमारे काका लोग हैं जो आपसे कहना चाहते हैं, कहेंगे। हेलो दोस्तों, हम आपसे बस इतना ही कहना चाहेंगे दोस्तों कि हम लोग जो वीडियो बना रहे हैं, देखिए दोस्तों, अभी हम लोग का नया चैनल है, उतना हम लोग के पास वो सामान नहीं है, ना हमारे पास स्टैंड है अभी, ना हमारे पास अभी माइक है दोस्तों। तो हम जितना एक जल्दी कोशिश करेंगे कि हम लोग माइक स्टैंड सब लोग की व्यवस्था कर लें और आपको अच्छी से अच्छी वीडियो, ज़्यादा अच्छी वीडियो लाकर दिखा सकें। तो दोस्तों, हम